इतनी देर से मनाइत है, खाना पीना लइहो कि ना लइहो? हाँ अम्मा, हाँ बोलू। अबे हम संझा तक का आई जाबे अम्मा, टेंशन न ले अचार बनवावे खातिर, संझा तक का हम आई जाब। इके जब देखो जब फोन चढ़ा रहत, कबो बहिनिन से बतलावा करत, कबो महतारिन से, इके कबो फोन से फुर्सत ही नहीं मिलतइ। ला भाई, चार ठई बात कइ लई, कौनो बात हुई तो। ला बच्ची ला, हमहू कहिया खाना वाना जो बनाए हुआ दइ दिया भाई। अब थरिया दिया है कि लिहे खाली खड़ी रही है, इका खाली हर वक्त, हर वक्त ई फोनन पर ध्यान रहत, फोने तो बिगाड़े हैं मनइन कहिया। हाँ ले खा लिया तहारी। ई तहारी तहरा रोजे बना के उसइ के धर दियात है, रोटी वोटी कही तो बनाई लियावा कर, इका खा के हम काम पर जाई भला आए। ई तहारी बनावे कौन जरूरत ही रोज, अब काल ही तहारी बनाए रही, आजो तहारी बनाइसी। अच्छा फालतू के पका ना, हम अपनी महतारी से बात कर रहन, बहुत इंपॉर्टेंट है। हमका जाए के है अबे नैहरे, आज जौन है कि अचार बनवावे का 10 किलो। नैहरे जाब जरूरी है का? ला तो बात करा अपनी महतारी से। का आई कही रहे, तुम्हरे समझ में नहीं आवत का कही रहे हो, आय? का समझ में नहीं आवत है? अबे तोहिका अबे 10 रोज पहिले न अबे नैहरे गई है रहे, आय? कितनी जल्दी जल्दी नैहरे जात है? तो का नैहरे न जाई, हमार महतारी बोलाए रही कि अचार बनवावे खाई, तो जाबे ना। अरे महतारी बाप का जौन है लड़िका बिटिया न ख्याल रखे, तो वो कहीं का ख्याल रखे? आय, महतारी बाप पहिले हुआ थी। देखा, अचार सचार बनवावे के तुम्हार भौजाई है, ठीक है? और तुम्हार होइगा बियाह, अपने ससुरे के जिम्मेदारी निभइहो कि नैहरे के जिम्मेदारी निभइहो? हे रे पतोहिया, बेटवा ठीक है तो कहा थई। अब देख, ऐसी हमहू बीमार रही तो चली जइहे, खाना पीना के दिक्कत होई। अब बेटवा हमार ड्यूटी जात है, हमहू खाना पीना धुआं लागत है चूल्हे में, यहाँ हम बनाए चुनाए पाई तो नहीं ना। अब का करे के जइहे, तोर भौजाई तो हइये है। हे सासू अम्मा, अबे तुम्हें कौनो दुख तकलीफ परेशानी होई, तोहार बिटिया नाई पहिले है? अरे हम अपनी महतारी बाप का ना हुआबे तो कहीं का हुआबे? हमार महतारी बोलाए रही, हमार भौजाई बोलाए रही, हमरे बिना हुआ अचार ना बन जाई, हमरे हाथे से हरदई अचार हुआ डरवावा जात है। अरे धाना वाना काटे के परे रे पतोहिया, कहाँ जात ही? अबे टेम ई नैहरे जाए वाला है। अच्छा जाइस तो संझा तक का लौटी आइसु। ठीक है, हमारे अम्मा आवे दई तो हम लौटी आउबे, ज्यादा टेंशन लिए केहू का जरूरत ही नहीं ना। देखा तो इका, हमारी बात तो कहा सुनता ही नहीं, लौटी आया, अब नहीं तो हम ड्यूटी पर से आउबे तो का खाना बनावे बैठबे? हाँ तो का भवा, खाना बनावे बैठ जाइए तो अपनी महतारिन खातिन तो बनाई है, अपने महतारी बाप का ना होई तो कहीं का होई है, आय? सबसे पहले तुमका महतारी बाप है, जौनी तना हमार महतारी बाप हमका प्यारा है, वही तना तुम्हार महतारी बाप तुमका प्यारा है। ई समझे के तो तैयार ही नहीं ना। अब हम तहरी बनाए दी ना है, लाई आई थे सासू अम्मा, तुमहू खाई लिया, हम जाई फिर तैयार होई के। अरे धानन मइहाँ जन मंजूर तो डारिन दिन गवा, लेकिन हियाँ तो रोटी दाना का द्याखे के चाही। हमहू बीमार अजार रही त हम थोरे बनाए पउबे रोटी दाना। देखे अम्मा, यही बातन में हमरे गुस्सा लागत है कि अब करी तो का करी, जब देखा जब बैग उठावत नैहरे चली जात। का करिहा बेटवा, आजकल मेहरियन कहिया कुछ कहे वाला नहीं न, ज्यादा कुछ कही दिया त बहिनी उल्टा सीधा बोलिहैं। और नैहरे वाले इनका समझे के चाहिए, बहिन 10 रोज पहिले बिटिया हमारी आई है, अब बहिन इतनी जल्दी बोलावे कौन जरूरत ही? का इनके बिना इनका भौजाई नहीं कर सकत, अचार अचार बनाए सकत है, मगर का बतावे। हले सासू अम्मा, खाना ले लिए, तुमहू खाए लिए, पानी वानी अपने हाथ लिए जाए, हम जाए जाए नैहरे। अच्छा सुन लिया। का सुन लई, बताई कुछ? जातू तो है संझा तक का लौटिया, जन मंजूर परे हैं धानन मइहाँ, कौनो जरूरत सर सामान सटक त अम्मा का तबियत ठीक नहीं रहत, कैसे अम्मा जौन है कि पता करी, अपन जौन है कि लौटी आयो टाइम से संझा तक का। जाओ, पैसा न हुआ तो किरावा उरावा दे दई हम। नहीं, नहीं, पैसा रहे दिए, पैसा हमरे लगे हैं। हमारी अम्मा दई दिया था, हर दई आई तब 100-50 तो दई दिया था। किरावा दिया है, किरावा हमरे लगे है ये नहीं, जैसे इतना हमारे नैहरे वाले गरीब नहीं ना। चला बेटवा, रहे दियो, का करे कहीं, हाँ, उबई करी संझा तक का। पतोहिया रे, वो पतोहिया, अरे बच्ची, ला अतनी ग्वाड़न में तेल वेल घसरी दे आए, मारी ग्वाड़ पिरात ही। का है सासू अम्मा, काहे का बोलाया है? अरे पतोहिया, कही तरह है ना कि इतनी तेल वेल ले होती अपने हाथे हम घसरी लेत बैठ के। अब बिटिया कहीं अपने बोलाए रहे, अबे तक का आई नहीं ना। अरे कहतू रही अचार सचार बनवाई ले, अबे बनवाई लेती तई इतना सही घर रहा है, त फिर ये होती त अपन धाना वान कटवाई लीन जाते, त अपन जना मंजूर न डरवावे के पड़ते। बोलावत रहे, काल्हिन फोन करा रहे, अउबे नहीं भाई। अम्मा, बाबूजी नमस्ते। ली आवाई तो गई बिट्टी। अरे बिटिया, तुआरे इंतजार ही करी तरह है ना। और बिटिया, निकी तरह सब कुछ है घर में? हाँ अम्मा, सब कुछ निकी तरह है। सास कहिया बनाए खवाए के, आ तुम्हरे दामाद का बनाए खवाए के चली आवा। हम कहा लावा अचार अचार बनवाए दई जाए, पर संझा तक का लौटी जाबे फिर। अरे बिटिया, ई का कहा त कैसे लौटी जाइहे संझा तक का? हाँ नंदरानी, अउबे भई हो त जौन है कि अब रहे जौन है दो चार 10 रोज, अब धानन के कटवही शुरू होई गई, तिनी का अपन अहिया अपन मददी होई जाई सब कहीं। अब फिर नैहर, नैहरे के देखे के चाही, महतारी बाप का दुख दर्द, भौजाई का दुख तकलीफ। अब जंतु केतना परेशानी है। अब भैया तोहार जौन है कि देखो बहरवा बाहर रहत, पैसा कौड़ी लगाए नहीं पावत है। अब जन मंजूर डारे का का करे डारी, वत्ता खेती पाती है ही नहीं ना। लौनिन में चला जाई तो सोची जौन थोड़ा बहुत है घर भर मिलके काट बीन लीन जाई। अरे भौजी, हम तो कहा रहे कि संझा तक का हम वापस ही आई जाबे, तोहार नंदोई कहिन कि संझा तक का वापस ही आइ जाए। उ का है ना कि हमरे सास क थोड़ा तबीयत ठीक नहीं रहत, खाना वाना बनावे में दिक्कत परी होई। अरे बिटिया, बनाए चुनाए लिया है दामाद बाबू खाना वाना। अब का हुआँ बैठे बैठे तुम्हार सास खाना नहीं बनाए सकत है? आय, अपने महतारी का, अपने नैहर का ना देखियो, अपने भाई भौजाई का ना देखियो, तो कहीं का देखियो? उ तो सब परार आई है, नैहर है आपन है बिटिया रे। हाँ अम्मा, नैहर तो पहिले आबे करे। अरे जौने घर मा हम जन्म लीना है, आय जन्मेन है, तो वहाँ अपन नाहीं होई का, वहाँ परारी होई जाई? तो फिर तो वहाँ तो कहित नंदरानी, पहिले नैहर ससुराल तो बाद ही में, हियाँ के काम निपटाए लिए तो फिर जात जाए 8-10 रोज बाद ही। ठीक है भौजी, अम्मा तुम टेंशन न लिया, हम धान वान कटवाइन के जाब। या हुई ना बात। जा भौजी, अच्छा पानी पत्ता कुछ लयाव, अत्ती देर से बैठी खाली बतकहिन कर रहेन। अब का लयाई पानी पत्ता, चलती नहीं, पकौड़ी अकौड़ी बनाए लिया चले गरम गरम, अपन साथ हमें तो सब जने खाए लीन जाई। चाह एक कैती हम चढ़ाए दे, तुम पकौड़ी बनाए लियो। अब नहीं तो हमका चाह बनावे के टेम नहीं, गोबर पानी हम करी आई जाए, अब भैंसिन का चारो पानी करे के, तुम पकौड़ी सकौड़ी बनाए लियो। आखिर तुम्हरे घर तो आए, कौन हुआँ परारे घर थ्वारे आयु है। ठीक है भौजी, अच्छा हम बनाए लइत है। जा बिटिया, तिनी के आलू के पकौड़ी बनाए ली, तिनी प्याजे के। अरे अपने घर में आई, अपन घर समझ के करा कर सब कुछ, जा। आखिर आपन घर त अपने घर हुआ, त अपने नैहरे मइहाँ जौन है, चाहे जौनी आजादी से रहा, चाहे जौनी तना रहा, केहू रोक टोक करे वाला नहीं, केहू कहे वाला नहीं। आपन आपन लागत है। ससुर त पराया लागत है, ससुरे मइहाँ तो लागा करत जैसे हम बिराने घर मा हन। चलो बच्ची, तुम बनाए लिए, हमहू जाई चारा पानी करी आई। चलो सासू अम्मा, फिर अब आए गई है तुम्हारी बिटिया, अब हमहू का आराम, तुमहू का आराम, अब जन मंजूर न डारे के परी, आ धान वान अपन सब काटी बिन जइहैं, लौने न दिए के परी कहू का। हाँ, हाँ, तो टेंशन काहे ले आथी? का करी, बैठे बैठे दाल भात चढ़ाए दई सही। पतोहिया का कहन रहे कि आए जाई संझा ले, अब अउबई नहीं भई। हमका तो लागत कि आज आई ना पतोहिया, अब संझा होई रही, अब का आई। अरे अम्मा, तोय खाना बनाए रही, आई नहीं न का बैवा? कहाँ आई भैया, हम कहा ला बैठे बैठे दाल चाउर चढ़ाई दई, फिर का करी? आँखिन में तुम्हारी धुआं लागत है, जब से आँखी खोलाए, जब से और हमारी आँखी का जनी कसक होई गए, हमारी बड़ा धुआं लागत है। अब बनावे नहीं सपरत बच्चा हमसे। हे अम्मा, पछर, अच्छा जा, वैसे खटिया बैठ जा, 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 हम देख लियाबै, डोलाई दियाबै दाल भात, जा। बतावा भला, सोचे के चाही कि हमारे महतारी का तबीयत सबीयत ठीक नहीं ना, लेकिन देखा बैठी परी है, कहा रहे कि संझा तक का लौटी आयो। का करिहा बेटवा, फिर अब रह लिए दीदी एक रोज जब गाबै भई है तो। हाँ अम्मा, उ तो हइये, लेकिन सोचे के चाही, तोरी तबीयत ठीक नहीं रहत। अब बता, हम ड्यूटी पर से आए तब खाना वाना बनावे बैठी, अब नहीं तो का हम तोहसे बनवाई खाना पीना, तोरी आँखी काम करती नहीं ना। चलो बेटवा, फिर का करिहो, का पता कल तक का आई नहीं जाए। भौजी हमारी अउबे नहीं भे काटे, कहत रही सबेरन सबेरे उठ के, चले चले बच्ची हमहू आई जाबे, अत्ती देर से ओनाई तत्ता पहटा काट डाना, भौजी का भाई पता नहीं ना। आ हमरे जौन है कि भूखा लागे लागी, का पता नाश्ता पानी बनाए के लइके आवत हुए भौजी। हेलो। का होई रहा, तुमसे कहन ना कि काल संझा कहिया कि लौट आयो, आयो नहीं ना आए। महतारी हमारी खाना बनावत रही धुआं धक्कड़ मइहाँ, तुमका नहीं जान परत कोई का तबीयत ठीक नहीं, नाखी वाखी खराब है, आए नहीं जाए के चाहत रही। सबेरे सबेरे भाषण सुनावे खातिर फोन करे हैं। अरे हमरे नैहरे में कौनो दुख तकलीफ होई त हम रह नहीं सकित है। हियाँ के धान काटे के परे हैं। हमार भौजी, हमार महतारी कहिस कि बिट्टी कटवाए लियो धान वान बिटिया, अब नहीं तो लौनी उनी दिए के परी। एक तो हमरे हियाँ आधा बिसवा, एक आधा बिसवा खेत हुए, तुम्हारी तना थोड़े कि 10 बीघा खेत हुए, तो लौनी दिए से कौनो फर्क ना परी। कहा हमार महतारी बाप भाई भौजाई में खाए, कहा लौनी दिए, यही खातिर हम कहा लाव कटवाई पिटवाई ले तो फिर आई। ठीक है, तुमका नैहर देखात, तुमका हियाँ का नहीं देखात है कि हियाँ जौन है कि यह एक हमारी महतारी है बीमार परी। तो का करे बीमार परी, वह तुम्हार महतारी है, तुम जानो दवाई पानी दरमा तो जौन है कि दिया सेवा करो, खाना तुम बनाओ, काहे महतारी से बनवावत हो? अब हियाँ हमरे महतारी के दुख तकलीफ तो हियाँ देखब ना। अरे नैहर पहिले हुआ, ससुराल बाद में हुआ, ठीक है? जहाँ हम पैदा भइन, जन्म लीना, ऊका सेवा ना करी हम। चलो ठीक, आज के बाद हम आवे खातिर तुमसे कहबे न करब। चाहे हम जस खाना बनाए खाए के ड्यूटी पर जाई, चाहे अपने महतारी के सेवा करी, चाहे जस, हम अब दोबारा हम फोन ना करब। हाँ, हाँ, ठीक है, ना करियो फोन। बतावत कि फोन ना करब, अब देखे करिहे इनकी माछी। अब कहाँ हियाँ अपने महतारी और भौजाई उनका सहयोग करवाई, पहिले ई जरूरी कि वही जरूरी है। देखी तो भौजी से कही, भौजी चली आ जल्दी से पहटा कटवाई लीन जाए और नाश्ता पानी कुछ पकौड़ी अकौड़ी लाया बनाए के। हेलो, हाँ बच्ची। अरे भौजी, तुम तो कहतू रहे सबेरे में पहुँच चले धानन के खेते में, जल्दी जल्दी पहटा कटवाए लीन जाए। हियाँ तुम देखाबे नहीं बे, हम तो बिस्तरा पासे उठ के बहरे में बाहर भाग गए, हम कही तुम पहुँच गई हो। अब हमरे लागी भूख भौजी, जल्दी से पकौड़ी अकौड़ी लइके आ, हम आधा खेत समझो गिराए दीना काट के। अरे बच्ची, पकौड़ी सकौड़ी अब न लइके अउबे, जानियो। अब होई गई टेम खाना बनावे के, हियाँ हम खाना वाना कहा बनाए लई, तुम अपन काटी वाटी के आओ तो खाओ पियो आए। हाँ, चटनी रोटी बनाएन बहिनी, सब्जी उब्जी आज है नहीं न कुछ, आओ खाओ आए। हेलो, बतावा त भला, हम तो सोचा कि सबेरे सबेरे अपन भौजी के साथे कटबै, अब भौजी अउबो नहीं भई। अब देखा त भला, पकौड़ी अकौड़ी बनावे के लइके कहेन त ई बिते बतलात है। अब मने का बताओ हुआ, इसे अच्छा त हम अपने ससुरिया मा हियाँ कतना अपने मन का बनाए खाइत रहेन। अब हियाँ से काट के जाई तब बताओ चटनी रोटी बैठ के खाई, सागे सब्जी बता भैया से नहीं मंगवाए सकी। चल अब का बताई, भौजी तो अउबे न करी, जल्दी जल्दी काट डारी हम। का करी सासू अम्मा, हमरे लागे भूख अतनी देर से बच्ची को ना आई थई। अबे तक खेतवे से नहीं आई, तहिने फोन करेन न है कि जौन है कि आए जा खाना पीना खावाए। अरे खाओ पियो का कहूँ, कहू कहू के मुँहे खाई, खाना तो रोटी बना के धरिन दियो, निखरिहे खाइए आए के। अब का करी सासू अम्मा, सबेरे सबेरे उनसे कहा रहे कि सबेरे सबेरे जौन है चले के काटे, तो देखा बिस्तरा पर रहबे नहीं भई, उठ के चली गई, तो हम कहा ला हम गोबर ओबर पाथी है, जरूर काम निपाटे ले, काटे दियो फिर। हाँ तो ठीक है, सब्बे काम जरूरी है, अगर दुई जनी चली जाते तो फिर हियाँ के काम परा रही जाते। खा ले सासू अम्मा, या दाल तो संझा के एरियाए, आ चटनी रोटी बनावा, सब्जी कौनो लउबे नहीं भई तुम्हारे बेटवा, आ यह माठा एक एक गिलास है। कौनो बात नहीं, संझा के दाल लिया तो का हुआँ बहाई जाई, अबे खराब थोड़े हुआ तब ठंडी परे लागी। दादा रे दादा, हम त हुआँ धान काटी थी, हियाँ सब जनी बताओ अम्मा, हमार भौजी खाए बैठी, यहाँ नहीं सोचिन कि भूखे पियासे भी धान काटती हैं, तो लाओ जाने वो ना आए लई। चल अभी सासू अम्मा खाई लई, बच्ची जही आई हैं, जही खाबे करी हैं। आए तो गए न भौजी, तिनिक वो ना आए लिए तू। आए गई बिट्टी, लियो खाए लियो, फिर आए गई तो हम जाए अपनी खातिन परसी लाई जाए। अब बहिन कैसे खाए लई, ना नहावा, ना धोआवा, ना दतुन कुल्ला करा है, ऐसे कैसे हम खाए लई? तब ठीक है बच्ची, फिर एक काम करो बच्ची, तुम नहाओ धोआओ, कुल्ला दतुन करो, निखारो, खाओ भाई, तुमका लागी टेम, हम खाई तो बच्ची, हमरे लागी भूख। अम्मा निहाओ ना बहिनी, 4 दिन का गोबर पाथे के परा रहा, ये कंठा घूर लाग गवा रहा है। पाथ के सबेरन से हम, जब से तुम धान काटे गई, जब से हम पाथ के पथनवन थक गए ना। हम कहा लाओ खाई पी, अइहा तो जही खइया बनाए के धर दी ना, रोटी गरम गरम और चटनी पीसी रखी बाटी। ई तो दाल जौन हम पंचे खाई थी तो सब जौन है कि संझा केरी बासी आए। आ वही ठो माठा लोटिया में रखा ले लिहा। ठीक है भौजी, खात जाओ तुम पंचे। हे भौजी, हमारी कपड़वा वही हमारे कमरा में रखे हुई है ना? नहीं बच्ची, तुम्हारी कपड़ा तुम्हारे कमरा वमरा में नहीं रखे, जानियो। तुम्हार कमरा का वही मा जौन है हम अपन धरन उठावन कर लीना है, अपन सिंगार दानी, अपन बियाहे का बेड वही में डाल लीना है। हमार कमरा होई गा रहा खराब, सब चुअत चावत रहा, तो वही तुम्हारे वाले में हम धर दीना है सब सामान। तुम्हारा जौन कपड़ा उपड़ा है, तुम्हारी महतारी वाले कमरा में यहाँ सब धर दीना, ले लिया जाए। बतावा भला, ई तो हमार कमरा, हमार कमरे नहीं रही गवा। ऊ कमरा में बड़ी यादें हमारी हैं बचपने से, जौने में यहाँ धरन उठावन हमार सब चीज रहा, नान नान हमार खिलौना रहे। अब तो हमार कमरा ही नहीं रही गा, हम का करी? हमका तो हमार नैहरे पराया लागे लाग। ई देखो खाली पंचे काम के स्वार्थी नहीं लगती, बतावा त भला। वही जौन है कि काम करवाई, अब बता भला खाए बैठ गई, हमका बनाबो नहीं भाई। ही ऐसे अच्छा त अपने ससुरिया में भले रहेन हम। कम से कम पूरे घर में अधिकार तो जनाइत रहन कि घर हमारा है। चलो अच्छा खाए लेनी रोटी जइहे ठंडा है। बतावा त भला, सबका खाए, भौजी खाए लीन, महतारी खाए लीन, लड़िका खाए लीन, भैया खाए के निकल गए। अब बता भला हम धान काट के आन, त हम अकेले बैठ के खाइए, इज्जत आने रह गए हमारे नैहरे में। हम तो अपने नैहरे के अपन घर समझी, तब तो हियाँ हमका पराया पराया लागे लाग। अपने मनसवा का फोन करी, कह दे लई जाए, नहीं तो हम चली जाई। अब हमका नीक नहीं लागत, बता भला। गन अपने कमरा में यहाँ देखा, हमारे कमरा में कुछ है ये नहीं, सब भौजी के सामान, हमार सामान निकाल के फेंक दीहिन अम्मा के कमरा में। अब तो बियाहे के बाद अब लागत कि अब ये हमार घर रहबे नहीं करे, है ये ना आए। बड़े शौक से आना, चली अचार बनवाए लई चले, चली जौन है जिम्मेदारी निभाए लई चले, महतारी बाप का सेवा करी, धान कटवाए लई। ऐसा तब लागे ला खाली काम के स्वार्थी हैं ये सब। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। सास ताना मारी है, ससुर ताना मारी है। सास ताना मारी है, ससुर ताना मारी है। हाँ, सास ताना मारी है, ससुर ताना मारी है। नैहर में नाही अब जाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही अब जाना, बलम थोड़ा जम के कमाना। अरे सुनीता बच्ची, काहे करवउतू? तुम तो अपने नैहरे आई है, घूमे आई अपने नैहर का, अपन घर मनतू सुना है, बड़ा अपने महतारी बाप का ख्याल रखतू, भाई भौजाई उनका, तो फिर काहे का रोए रही? का बताई भौजी, अब देख नहीं लेतू, काल से जब से आन कामे काम, कबो मसाला पीस रहन, कूटी रहन, अचार बनवाए रहन, आ फिर यहाँ सबेरन सबेरे 4 बजे से उठ के धान काटे गएन बगिया वाला, काट के बिलटाए डारा, भौजी नाई गए। अब कहत रही, जब फोन करा कि नाश्ता पकौड़ी सकौड़ी लेके चली आओ, तो कहत कि अब पकौड़ी सकौड़ी लावे के टाइम नहीं ना, आओ खाए जावा ही, चटनी रोटी बनावा, खाए लिहे आए। ई का अथरिया में चटनी रोटी माठा लिहे बैठी ना, ये जौन खोरिया मइहाँ डाली है, बासी है। अब देख लियो, यइसे अच्छा त हम अपने ससुरे मइहाँ मन की रानी हन। तो तुम तो अपने नैहरे का अपन घर मनतू ना, अपने ससुरे के पराया घर मनतू, पहिले नैहर बाद में ससुराल मनतू है। अब देख लियो भैया, अपने ससुरे मन की रानी हो, नैहरे मइहाँ नौकरानी के सिवा कुछ नहीं ना। बात तो तुम भौजी ठीक ही कहतू, हमका धीरे धीरे अब समझ में आवे लाग है। अब जब से चली आई हैं, जब से अपने मनई का फोन ओन करे हैं, अबे 10 रोज पहिले तो बहिनी तुम हिये रही हो, अब फिर इतनी जल्दी आई गई। ई तुम्हारी भौजाई, तुम्हारी महतारी खाली काम खातिन तुमका बोलावत, तुम अबे समझ नहीं पाए हो। अब तुम सोचतू कि मारी बड़े मोहात है हमार नैहरे वाले, तौन हमका बार बार पूछत ही, बुलावत ही। ठीक ही कहतू भौजी, अबहिन जाइत अपने मनई के लगे फोन करे, कह दई हमका लई जावा हियाँ से। हेलो। का है, कैसे याद आई गए हमारी? तुमका हियाँ से कौनो मतलब है? कौ मर रहा, कौ जी रहा, कौ कैसे रही रहा, कैसे याद कर लियो भाई? अरे गुस्सा न, कहित रहन कि लई जावा, अम्मा का देखे के मन, हम कहित रहन सासू अम्मा के तबियत ठीक नहीं रहत है, आ चली आई तो का है जौन है कि अब धान वान हियाँ कटत कटबई करिहैं, आ हुआँ तो देखब जरूरी है, जन मंजूर परे हैं। आ सासू अम्मा के तबियत नीक नहीं रहत, ना रही तो हुआँ खाने पीना बनौबे, उनका सेवा ही करबई। कैसे भाई, कैसे तुहार मन बदल गया? तुमका तो नैहर पहिले लागत, ससुराल पराया लागत है तुमका। जौनी तना जौने पावन से अपने आप गए, वही तना लौट आ चुपचाप, हम आने वाने ना उबई। अरे लई जात आए ना, अब हम कौनी तना कही अम्मा से भौजी से कि हम जाए रहे ना, अब वही तना दिया है, फिर तुम आन लई जात आए तो ठीक रहत है। जौनी तना गई हो ना मटक मटक के, वही तना मटक मटक के चली आओ। हाँ, हम लावे आने ना उबे, ठीक है? जौनी तना गई वही तना चुपचाप चली आओ। का भा बच्ची सुनीता? भौजी का बताई, हमार मनसवा कहत है, जौनी तना गई होने मटक मटक के, वही तना ने मटक मटक के चली आओ। सही तो कहत ही नंदोई जी, जौनी तना बैग उठाऊ तू अपने आप चली आओ तू, वही तना हियाँ से बैग उठाओ चली जाओ, कौन दिक्कत ही तुमका? अब का करी भौजी, का बताई, कौनी तना हम अम्मा से भौजी से कही कि हम जाए रहन अपने ससुरे। इमा बतावे के कौनो बात, तुम्हार घर आए वा, तुम्हार अधिकार है हुआँ जाए के रे। इमा डेराए वाली, शरमाए वाली कौनो बात ही नहीं ना। चलो ठीक है भौजी, देखो खाए ले तो दुआरे चल के हिम्मत करी फिरी। वैसे भौजी तुम कैसे चली आए हमरे लगे? बच्ची देखेन तुम गौनई गऊ तो हम ऐसे यहाँ न भैंसिन का चारा पानी करे तो चली आवा तुम्हारे ऐसे दुआरे तक का। बाकी तो दुआरे मिली है तुम्हारी भौजी आ तुम्हारी महतारी। मुला हम गौनई सुनन तो हम कहन ला सुनीता बच्ची गौती साथे गवाए ले चले। हाँ भौजी उ तो है। खाए ले बच्ची, खाए के जा पूछा पछवारा, चली जा अपने ससुरे। जाने तुम्हार सास वास के सुना तबीयत खराब रहत है। हाँ भौजी, तबीयत तो खराब रहत है, अपने जिद में हम चली आवा है। और वही खातिर हमार मनई मारे गुस्सान है, कहा जौनी तना ने मटक मटक के गई, वही तना मटक मटक के चली आओ। हाँ तो ठीक है, तो कहत ही नंदोई जी, जब चली आई मटक मटक के बैग उठाए के, तो वही तना चली जाओ मटक मटक के। अरे जा भौजी, तुमहू ताना मारतू हैं। अरे नाहीं बच्ची, हम तो नंद आई पर मजाक करे लागे ना, ताना वाना नहीं मारी। खैर हम चली थे बहिनी अपने घरे। तुमसे मुलाकात करे खातिर भीतरे चली आना सुनीता बच्ची, और कुछ नहीं। थोड़ा हम कहा तुमका समझाई दई, बहिनी बिटिया अपने ससुरे में रहती तब्बे नीक लागत है। हाँ भौजी ठीक है, तो समझाए के गयू। सासू अम्मा, देखा एतनी तीन बोरिया निकाल लीना है, आ तीनों बोरिया जौन है कि धोवाई लई, अपन नंदरानी आई है, पिसवावे का यहाँ अपन होई जाई पिसना, फिर ज्यादा हमका हर्जा न करे परी अलग से। शाबाश पतोहिया, बढ़िया सोचे हैं जौन है कि अब हाय दोनों साथे मिली तो दोनों जनी तुम, तुम्हार नंद मिल के अपन पछोरी बीन लियो, अपन धरे रही है तो जब मन होई जब पिसना खाली उठाए के पिसवाए पिसवाए के रही जाई। हाँ, धोए वोए रही है तो ठीक रही। हमारी पतोहिया है बड़ी दिमागदार। आ सासू अम्मा दिमागदार ना होई तो थोड़े ऐसे टिकी जाई थी घर में। इतना काम धंधा करे के परत है, जब जब काम धंधा करे के परत हुआ, जब जब जौन है कि अपन नंदरानी के बोलाए लई तो अक्कल है, अक्कल ऐसे थोड़े। हाँ सही कहे भौजी, जब जब काम करवावे खातिर नंदरानी के बोलाए लिए तू, अक्कल तो है ही है। खूब तो यूज करे सास पतोह मिलके। अब हम जाई जाए अपने घरे, ये हमार असली घर ना है मइका, हमार असली घर हमार ससुरारी आए। ई का कहा तू बच्ची? अरे पहिले नैहर हुआ था कि पहिले ससुरारी हुआ था? जहाँ तुम्हार जन्म भूमि, जहाँ तुम पैदा भई हो, ऊ पहिले होई कि तुम्हार ससुरारी पहिले होई जाई? बस करा भौजी, बस। हमरे कमरा सामान सब निखार के महतारी के हमरे कमरा में पटक दिया। एक्कौ कपड़ा लत्ता हमरे कमरा में नहीं, कहतू कि जौन है कि नैहर पहिले होत है। नैहर होत है ना तो हमरे कमरा का अबे तक का सामान हमारी यादें जौनी बचपन की है हटती ना, ठीक है? फालतू की बातें ना करब। जब से काल से यहाँ ना कब मसाला पीस लियाओ, आ खवायो का चटनी रोटी, आ वहाँ तुम पंचे पहिले हुरि लिहा, हमका बाद में यहाँ अकेले। शर्म तो नाहीं होई कि नंदरानी हुआँ से काट पीट के आई है तो अब अकेले खइहैं बैठ के। दुई जनी सासा पतोह बैठ के खाए लिहा महतरिया, तुम सबसे ज्यादा काटे वाली हो। अरे ई काया कहा त बिटिया, अपने घर मा आपन मनई, हमहूँ आपन, तोर भौजाई आपन है, इमा तोइसे कौन शर्म, चाहे तो पहिले खा, चाहे हम पहिले खाई, चाहे तोर भौजाई पहिले खा, जइके जब भूख लगे जब खाई। बस करे महतरिया, हम अपने ससुरे के रानी हन, रानी, हियाँ की नौकरानी हन। अपने ससुरे में यहाँ चाह नाश्ता पानी बनाई तो सास कहिहैं मनई के चाहे बादिन में दई, पहिले हम खाई। लेकिन हियाँ तो उल्टा ही है, हियाँ खाली काम का, काम का यादी है तुम पंचे बस। तुमका पता है अम्मा, हमरे ससुरे में यहाँ जतनी खेती सब जन मजूर लागी, कबो हम हंसिया लइके काटे नहीं गए, लेकिन नैहरे में हियाँ आओ तो हियाँ धान कटावा। अब हमका नहीं रहे कि 1 मिनट का हियाँ। जाए रहन काम के, स्वार्थी हो सब जने, आपन घर वहाँ ही हुआत है। अरे बच्ची, कहाँ का जातू? अबे तो धानो परे हैं। अब देखो गेहूं एहूं धोवे का यहाँ निखारिन तीन तीन बोरिया, धोआए लीन जाते, आ नैहरे का परेशानी तुमका किंचो देखात ही नहीं ना। हमका खूब परेशानी अच्छे से देखात है भौजी, तीन बोरिया निखारो गेहूं धोवे चाहे पांच बोरिया, हम जब आई जब आई नहीं तुमका काम देखात है। आई बैठे के 1 मिनट का फुर्सत ही नहीं ना आइन तब। आई है बड़ी कानून कारे, धोआओ बनाओ। सासू अम्मा, ई तो चली गई नंदरानी, अब बताओ इतना काम कुली हम करी? अब करे के परबई करी रे पतोहिया, ई का जनी को भड़काई दीना। हमका तो लागत बड़की जिज्जी आई रहे, वही सब भड़काई दीहिन। ला इसी ला ग्वाड़ ला अम्मा, ला मींज दई। अरे नाही बेटवा, तुम रहे दियो ग्वाड़ छुआई कहिया जाने, तुम जा ड्यूटी, ग्वाड़ नीक होइ जइहैं अपने आप। अबे थोड़ी देर पीरा है, अबे बंद होइ जाई। काहे का अम्मा फालतू के बात करत है? हैं, तोहार बेटवा आइन तो का हुआ हमका न करे के चाही, पतोहने खाली करे के चाही? हैं, ला महतारी बाप के चरणन में यहाँ तो सेवा रहत है, ला इसी हम अबहिन देखो तेल लगाए दई था अच्छे से। अरे बेटवा, तो रहाई दे, पतोहिया रहते तो कई दियाते, लगाए वगाए दियाते, रहाई दे बेटवा। तो ऐसे तो कौनो चीज बताओ बगुना, बिना मतलब के हम बताई दीना कि जौन है कि ग्वाड़ पिरात ही। हे जी, रहाई दे, हम देखा भाई, तेल लगाए दई थे। सासू अम्मा के सेवा करे खातिर हम आई गए हैं, हमार घर यहाँ आए जी। अच्छा, तो तुम आई गई हो? ला हम लगाए दे सासू अम्मा। सास ससुर के चरणन में यहाँ तो सेवा करब बहुत पुण्य का काम है। अरे पतोहिया आई है बे, थोड़ा सौताए ले, बहिने तेल लगावे जुटी गई हैं, आई। औ तो ना तो हम तुमका आनायो ना जाइत, यहाँ जान लियो। हम सब कुछ जानी गए जी, यह हमार सास ससुर के सेवा करब धर्म कर्तव्य आए, और यह हमार घर आए। मइका तो पराया होइगा, जौने दिन से बियाह होइगा है, हम समझी नहीं पान है अब तक का। यह हमार जौन है असली घर आए। अरे पतोहिया, तोइका का होइगा, अचानक रोए काहे रही? कऊ कुछ कहिसि का? नाही सासू अम्मा, तुमहिन तो हमारी महतारी आहे, केहू कुछ नहीं कहिसि। चलो, अंत भला तो सब भला। समझ में तो आवा कम से कम कि यह असली घर आए। अपनी जिम्मेदारी का एहसास होई गवा। घरहू मा मंदिर बनवउबे, दरस करई बाहर ना जइबे। सासू का अपने गौरा बनउबे, ससुर जी का शंकर बनउबे, दरस करई बाहर ना जइबे। घरहू का मंदिर बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। हे बहिनी होरी, एक बात सुन लिया, बियाहे के बाद नैहरे में चाहे जतना सुख हुए, नैहरे के पूरी और ससुरे के आधी रोटी बराबर ही होत है। ससुरे में आधी मिले, खाना मिले, वो ठीक है सुख संपत्ति से, लेकिन नैहरे में यहाँ रसगुल्ला मिले तो ना खाए के चाहिए, ना रहे के चाहिए। हाँ, कहियो कहार जाओ, वो बात अलग है, लेकिन बियाहे के बाद नैहरे का समझो पराया धन होई जाओ तो पराया होई जाओ। हाँ, ससुरे में यहाँ रानी बन के रहो, नैहरे में नौकरानी बन के रहो, कौनो इज्जत मान सम्मान नहीं। ई बात हमेशा बहिनी बिटिया गांठ बांध लिए, बेकार रहत है। अपने ससुरे में यहाँ रानी बन के जिए का चाहिए। आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर बतावत जाए कमेंट करके। आ दिव्या आरबीएल चैनल नाम है, मैं चैनल का तो सब्सक्राइब कर लियो। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।